पहिले रहा बहुत जोताई होए, बिना अब ग्राहक आवत रहा है, "भई हमार जोत दे, हमार जोत दे, हमार जोत दे।" अब तो ससुर बहुत कम होइ गयो जोताई, लागत तो सब बरधा उरधा राख लेहन का, समझ में ना आवत बा। अगर ऐसे जोताई चलत पहिले के ना, तो एक ठी लइ लेब सारे नया ट्रैक्टर, फिर हम और चलाइत, हमार भाईवो चलावत, चलत धक्का पेल, तब पैसा पानी आवे लागत। फिर भूसा बनवे वाली मशीन लइ लेई, ओसे ओका चलाई। लेकिन अबहीं तो ग्राहकवे ना आवत है, समझ में ना आवत साला का करे, बड़ा दिमाग टेंशन में बा। लेकिन चला, सब भगवान के ऊपर बा, कैसो न कैसो तो काम चलबे करे। गड़िया तो बटबे की है एक ठी, खर्चवा पनिया देबे करे। कहो भैया, जय राम। जय राम भाई, जय राम, जय राम। और यार, हमरो खेतवा जोते के रहा यार। जोत उठे भैया। कब जोतबे? बतावा कितना बा जोते को? अरे बा, 5-6 बीघा। 5-6 बीघा बा? हाँ यार। चला जोत दे, तिजहरवा आवा, तिजहरवा ले चली जोत दे। तो यार, ले चलते जोत देते, का करबा? आवा तिजहरवा जोत दे राजू। अरे कितना यार, बा? तिजहरवा बा 5-6 बीघा यार, टाइम लागी। आवा तिजहरवा 9 बजे रतिया तक चलाए देब, का करे? यार, रतिया में समय ना आवे। हाँ यार। कब ई लागे? ई लागे जोत देते ठीक रहा। जोत तो देत भाई ई लागे, लेकिन जानते हैं तनकी तेल पानी लावे के पड़े। अबहीं जोत के आवत है सरैया से, और खेतवा जोत दे, पैसो तुरंते दे देब राजू। राजू, तोसे इहे बतिया बतावे के कोशिश करते ही, भाई सरैया से आवत है 8-10 बीघा जोत के, एकदम देखत है दर्द होए लागत है हियाँ हुइयाँ, भाई ट्रैक्टर में बैठो है। खेतवा जोतबा ना? जोत ही दे, तेल पैसो वैसो दे दे, तेल ओल मंगाए ली, तब तक खाए पी के नहाए धोए के आराम कर ली, फिर ओकरे बाद चला जोत ही दे। तो यार, आया वहीं जोत दे, तुरंत पैसवा ले ले यार। अब वहीं ले ना आए, हम तो ऐसे चला आए यार, तुमको नहीं, पैसवा दे दे, तेलवा मंगाए ले, तबे जोत दे। अरे तो यार, वहीं तुरंते पैसवा जैसे जोतबो, वैसे तुरंत दे दे भैया, काहे के वहीं ले ना आए मौके ना। जोत तो भाई दोबारा क्यों मिलबे ना करत, दुआरे दुआरे उधारी मांगा। अरे ना, उधार ना हो यार, तुरंत जोतबो, तुरंत मिली। अरे वो बतिया तोहार सही, लेकिन पेट्रोल पंप वाला हमार रिश्तेदार ना होए, तेलवा देत ना है। चला यार, कोनो दिक्कत ना है। चला ठीक बा, देखी थे। जोत दे सजवा के, बुलाया ना। ठीक भाई। ठीक भाई, जय राम। सीधा फोनवा कह दिया, जय राम। ओ फलनवा आवत बा हो। अरे, ई तो सरवा बहुत उधार करे बे जोताई के। आज मिल जाते हैं, तनका सही करी। आवे दे। आवे, बहुत दिन से लखत रहे कि आज जाते हैं, हमार उधरियत निकल जात। भैया राम राम। राम राम हो महाराज, राम राम। और ठीक बा भाई। और बताओ, भले अहा? एकदम भले है, आपन सुनावा भाई। अरे भाई, एकदम ठीक बा। जान ले, तोहका बहुत मोहान रहे हैं। तोहार बड़ी याद आवत रहे। हमें पता तू काहे ताई मोहान रहा होगा, कौनो काम तो तोहार जरूर अटका बा। नाही, जैसे उ बात नाही ना, कौनो वस काम नाही ना हुए, हमार 5 बीघा हवा जोते के बाटे, और तनी जोत देते या यही लागे चल के, और वहीं जौन बाटे गन्ना बोआई दे। हमें पता रहा बिना मतलब के तू हेरबे ना। देखा, मतलब बा तोहार, तबे तू आ है। नाही, उ बतिया अब आगे बताओ भैया, ज्यादा बकवास हम तोसे कह न पाई। अबे खेत जोत के आवत है, नहाए न खाए, और हम एक एक जने टपका जात है, हमार तो जीव चला जात है। अरे भैया, तू तो बिना नहाए खाए निकला रहता है यार। अरे नीक लागत है, देखे मतलब का खाई पी शरीर पर बनी बा, लेकिन रोज जूस पानी हमें जाए के चाहिए। एक काम बताओ भाई, काम ज्यादा बकवास करे के समय ना। ना, ये और बताओ, हाल चाल ठीक बा? हाँ, एकदम ठीक भाई। भले हैं? एकदम भले है। भौजी भले हैं? भौजी भैया सब भले हैं। लड़के बच्चा सब? सब, सब। हमार उहे खेतवा जोत दे, 5 बीघा हो। जोत दे, जोते में कहाँ? अच्छा, वो तिरवा वाला? वो तिरावा, तिरावा, तिरावा पर। हाँ, हाँ, जोत दे। चला, चला, हिला के जोत देते हैं। ना, ये वही न जोत दे भैया, वही भुल्लूर आ रहे हैं, भुल्लूर के लौटाए हैं। कहे भैया डीजल उजल लावे ताई, तो पैसा वैसा ना दे हैं, न तिजारे उनका कहे, अगर पैसा वैसा आई है, पहले उनका जोतब, ओकरे बाद तोहार जोतब। अब तू कुछ एडवांस देहे जा हमें, तेले पानी का। भैया, अबहीं पैसा ना आइला। यस काम न चल पाए भाई, पहले के उधार कितना बा तोका पता बा? कितना बा? जौन होए 10-20 हजार दे देबे। 1688 या 82 रुपया पहले के रहा। ओकरे बाद बीच में एक दांत तोहरे मेहरारू आई, कहिन, "भैया, दुई बेसवा बरसीन बोवे पे, एका जोत द्या," ओका जोत के चला आए, आज तक 1 रुपया पाए ना है। बिना पैसा काम होए ना भाई। अरे यार भैया, पहले बात सुन। हाँ। कहा थे जोत द्या, पैसवा तहार जान ले, अब की साल के गन्ना बेचब। पहले ही हाथ हटाओ, पहले हाथ हटाओ, तब सही से बात करा। अरे ठीक बा, जैसे आपस के आपन बहुत खास ना है। तो आपस के देख के मतलब थोड़ो का हमरे ट्रैक्टर चढ़े, हमरे मुड़वा बैठ के मुतबे। नीचे उतर के बात करा, तबे जोतिया, ना जाके दूसरे ट्रैक्टर हेर ले। पहली बात तो उधारी पैसा, पहले पैसा दे दे, ओकरे बाद तब आगे काम हो। अरे राजू, का यस बतियात है, तोहरे ने एक ठे ट्रैक्टर बा और केहू ट्रैक्टर नहीं है। तो जाए हेर लेता ना, का करे आया है फलाने के लगे तेल लगावे? हाँ, ऐसे सुबेरे संझो तक 20 जने आवत हैं, सबके चली हम ऐसे जो फ्री में जोतत रहे, पेट्रोल पंप वाला हमार रिश्तेदार ना हो, पैसवा देत है तब तेलवा मिलत। ई बतावा, गाँवे के तुहू है, गाँवे के हमहू है, और तहार पैसवा लइके हम गाँव छोड़ के भाग ना जात है भैया। अरे, वो तो बात तहार सही, गउँवा छोड़ के न तू भाग जाबा, न हम भाग जाब। तब काहे इतना फड़फड़ात है? लेकिन जौन तेलवा मिलत है भैया पेट्रोल पंप वाला, तो का 10 बार कहती हमार रिश्तेदार ना होए, पहले पैसवा देत है, तब तेलवा मिलत है, लइके आई तो डारित है, तब ट्रैक्टरवा चलत है। पानी से न चले, तेल से चले। देश भर एक कहानी बतावत है, खेत तोहे जोताई तो और केहू जोताई ना, यस करबे हम दूसरे से खेत जोताई ले, ठीक बा? तो जा राजू, दूसरे जोताई ले भैया, जाते ही नहाए खाए, हम इतना पंचायत न कह पाई। जा, बा, जा, जा। यस बतावत जा, है, जा। पीछे जौन बा। जा, जा, जे आवत है, ऐसे गरमावे करत है, 1 रुपया दे के न ले के दुनिया भर के कहानी बतावत है, जा। कहत है, अब की गन्नवा बेचब तहार दे देबे। अरे राजू, गन्नवा कब बेचबे? अब कब के उधारी बा, तो हरदम गन्नवा बेचबा, गन्नवा बेचबा, बहुत बड़ा तीरंदाज बा है यार। अगर पैसा रहा करे तो आवा करा, ना जिन आवा करा, जोतावा है। फोकट के ना लगाए है 4-5 लाख रुपया, तब लेके आए है। अरे लगाए है, ऐसे सबके साथे करबे तो लगाए रहबे, कमाबो हाँ, तो ठीक बा, हम आपन जोतब, हम आपन जोतब भैया, ना केहू आवे, हम केहू बोलावे ना जाए। पैसा, पैसा जेब में धइ लिया तब आया हमरे लगे, उतरा, निकला, चला, जा भागा। ना जोतबे। ना, पैसा लेके आइबे तब जोतबे, पैसा। तोहरे लगे नहीं आई, मैं तहार जौन बा ट्रैक्टर हमरे खेते में ले देखे, तोहरी की ना पचासों ट्रैक्टर हमरे खेते में। हाँ, ठीक, 50 ले ले भैया, ये चाबी धरा, चाबी धरा, चाबी धरा, चला नहा खा, ऐसे सुबेरे साँझे तक लगाए, 1 रुपया मिलना जुलना, ओके तब। गील भइल, परल केकर पिचकारिया के रंग, होली में साली गील भइलू। बचबू ना होलिया में सभे दीवाना, करा ना ये साली कौनो बहाना।